मम्मी हो, स्कूल क मैडम जी कह रही, तुम सबसे अच्छा बेटा हो स्कूल के। हाँ मम्मी, मम्मी हो, मैडम जी कह रही तुम एक राष्ट्रीय गीत याद करके आना, तुम स्कूल के सबसे अच्छे बच्चे हो। तो मम्मी हो, सिखाए द गनवा। तुमको तो कुछ होबे ना करते, तुमको कुछ ना आवत। कभी कौन मम्मी हो? मम्मी हो, हम गनवा सुनाए दी, सुना मम्मी। मैडम जी आई जोल जोल, कुलछी पे नजर। काहे मार दूं मम्मी? अच्छा मैडम, स्कूल क मैडम जी के ना कहे, ठीक बा मम्मी, अच्छा ना कहे। मम्मी हो, मैडम जी यो कह रही, तुम सबसे अच्छे बच्चे हो तो तुम परेड भी आगे बैठ कर कराना। मम्मी देखा परेडवा हम कितना बढ़िया कराई थे। आगे परेड विश्राम, परेड सावधान, परेड आगे चल। नहीं करते ना मम्मी? परेड पीछे मुड़, परेड आगे चल, परेड सावधान। हाँ मम्मी, बहुत नीक सुनाई ना मम्मी। हाँ मम्मी, कल से फिर और बढ़िया तू सुनाओ हमका। मम्मी हो, हम देखा दूसर का गाना याद कइके आई। तू का खाती हा? चटवा हमका दे दा मम्मी। हाँ, मम्मी हो जी, मैडम जी कह रही तुम अच्छे से कोई डांस सीख कर आना। तो मम्मी, हम ऐसे कृष्णा बन जाबे और मलिंगा भैया राधा बन जाइए। हाँ मम्मी, फिर मैं ऐसे बनी रहब ना, मैडम जी कहेंगे, "हाँ, अच्छे लग रहे हो।" तब मैडम जी माँ गोड़ छुइहैं, तो मम्मी हम उनका गाब, "खुश रहा।" हाँ मम्मी, तबे तो हम बहुत अच्छी बच्चा है ना, सबसे नंबर 1 के काम मम्मी हमइन करी थे। मम्मी हो, हे मम्मी, कल लड्डुइया जब मिले, हुआँ मैडम जी एक ही दे थी, तू पन्नी दे दू मम्मी, हम तोरो ताई दू ठे लेके आउबे। हाँ मम्मी, जाती तैयार हो जाए ना। हाँ मम्मी। मम्मी हो, मैडम जी कह रही खूब अच्छे से तुम सज के आना। मलिंगा भैया फटी फटी चड्डी पहन के जाते मम्मी। अब मम्मी देखा पाउडर लेके आए, खूब बढ़िया से सज लेवे। मम्मी, काहे मार दे तू? काहे मारा तू? जा, कल से तो ताई लड्डू में छुड़ा के ले जा।